अरे बड़की जीजी, बड़े फुर्सत में बैठी हउ गवनई गावे। हाँ बहिनी, बैठी त है फुर्सत में। आवा तोहरे दू जनी बैठा, आवा, आवा, आवा। का बैठी जीजी, देखत हउ त्योहार नचकान बाटे, चलबू न बजारे सर सामान खरीदे कुछ? हाँ जीजी, देखत हउ एक हफ्ता रहि ग बा नाग पंचमियो। हमरे त जीजी चना वना नाई ना, चना वना खरीद के लावे के बा और कुल सर सामान खरीदे के बा। चल के खरीद लावा जाए जीजी अक्सर ये। हाँ बड़की जीजी, एक आध हफ्ता पहिले से कुल लाके खरीद के धइ लिया जाए, नाहीं जब त्योहार एकदम नचकाए जाए ना तो बड़ी धूमचूर मची जाए बजरिया में, तो फिर जीजी मिलबे न करे सामानवा नीक नीक। हाँ बहिनी, ई बतिया तो तू सही कहत हउ। जब त्योहारवा एकदम करीब आ जात है ना, तब कुल सामानवा रद्दी दिए लागत है, मिलावट फिलावट कइके सब बेचत है धका धक। अई तउ जीजी, यही मारत कहत है, चला जीजी, आज कुल सर सामान बाजारी से खरीद ही लावा जाए। अब देखा, छोटकऊ के चना नाई ना, हमरे चना नाई ना, आखिर घुघरी बनबे करे वही दिन, घुघरी चढ़त है, देवतन का चढ़े, अब वैसे घुघरी बनाए खात है मनई। अब जीजी गुड़िया पीटे जात हिन, तब लगबे करत है। हाँ बहिनी, लागत है चना, गुड़िया गुड्डवा पीटत के लागत है। मने लइके जात है, मने लड़िकवे जवन पीटत है, उनका दियत है चबाए के ताई, और थोड़ थोड़ छीट दियत है, मने ये लावत घरे में छीटत है। त कोहा जीजी, तोहरे त होबे करे चनवा? हाँ, बात है ये बहिनी चनवा। मोला बहिनी हमारे खिया चनवा कियाई गवा रहा। नीक नाई ना। थोड़ थार बहिनी बीन उन के धरे है, अपने घरे भर के बाटे। अब ऐसे बहिनी सोचत है, ये बा केहू देबे, अब कियान सियान निकल जाए, तो ये कहत जाबू सब जनी कि देबो की जीजी तो कियान कियान दे दिहिन। कोहो जीजी, कैसे तोहर चनवा कियाई गवा? पता नाई बहिनी, का जाने काहे कियाई गवा। अब की, हाँ, तो जीजी, हमें लागत भीज गवा रहा। चनवा तोहर भीज गवा रहा जीजी, नहीं पाके न रहा होए, कच्चे रहा होए जीजी, तो काहे न कियाई जाए। ए बहिनी, ऐसन कौनो बात ही ना, न जानियो, चनवा हमारे एकदम पाक ही गा रहा, तब हम काट के लेके आए हैं, लेकिन पता नाई काहे कियाई गवा। हम बताई जीजी, उ जानत हो जीजी, तू पन्नी वन्नी कइके धरे न रही होबू, हवा बयार लाग गए, वही से कीड़ा लाग गए। बहिनी, वैसे अबकी ढेर चनवा नाई रहा हमरे, थोड़े थार रहा, लेकिन ई बाग बहिनी सलिए भता चलिन जात घुघरी उघरी के ताए, लेकिन अब खराबे होइ गवा। काम करा न जीजी, ओकर दाल डारी डावा, दाल वाल डारी के बढ़िया दाल भरी वाल भरी पूरी बनाए बनाए खाई लिया, और थोड़ा था जीजी बेसन पिसाई लिया, पकौड़ी उकौड़ी छान के खाई लियो। बहिनी वही सोचत है ना, घुघुरिया भर का चना धई दी और दरी ली चकियावा मा, ओकरे बाद बहिनी दे दी चकिया पीस उठे, बढ़िया बेसन होइ जाए। त का करे चकिया दीदी देबू पीसे जीजी, वही मिक्सर में पीस लिहू, घर्र से मार दिहू। त हमरे कहाँ मिक्सर बा बहिनी? अच्छा, त तोहरे मिक्सर नाई ना। जीजी, हमरे बा मिक्सर, लेकिन जीजी जानत हयो, अगर तू हमका बेसन दिया त हम तोहार दाल पीस दी। अब बहिनी मशीनी दिया पीसे सकता है, तो वहूँ तो 2 पैसा दिए के पड़े। तो ऐसे अच्छा बा बहिनी, पड़ोसन में पीस उठे, दे दिया दू बेसन में दे दिया मझिली का, हमार काम होइ जाए। ठीक बा मझिली, तनिका हम चना दे दिया, आ तै हमार बेसन पीस दे बढ़िया से। हाँ ठीक बा जीजी, बढ़िया घर के बेसन रहे, मस्त पकौड़ी छानब। जीजी, चनवा तोहार खराबे होइ जात बा, ढेर के हइयो बाटे, तो हमहू थोड़ थार बेसनवा दे दियो, का करे खरीदी? ले बहिनी, एक जनी कह दिहन, तब सब जनी चली दी। का भवा जीजी, कहाँ ढेर लगबे करे ललका कई मनई है, गिने चुने चार पाँच मनई है, हेतना दे देबू जीजी, एक पाव दे देबू तब होइ जाए। एक पाव न होए जीजी, आधा किलो दे दियो। अरे जीजी, दे दियो, हमरे कुछ रहे, कहियो तो हमहू तुहे दे दिए। अच्छा चला ठीक बा बहिनी, ठीक बा, दे दिए, ले लिहो। चला जीजी, एक चीज के पैसा तो बचाई लिहो, बेसन के व्यवस्था होइ गए। अब वही जीजी जानत हो, मैदा लिए के बा, सूजी लिए के परे, डालडा लिए के परे, रिफाइंड लिए के परे, और चीनी लिया, चाहे का कहत ही, शक्कर लिया। हाँ बहिनी, काजू, बादाम, मुनक्का, छुहारा, इलायची, और पुआ उआ बनावे के होई बहिनी, तो ओकरी ताई मैदा लिया, दुनिया भर का गरम बाईस। जीजी, हम तो सोचत हई ना काला जाम बनाई ली, दू पैकेट हम तो काला जाम के लाओ जीजी, काला जाम बनाओ। हे मझिला जीजी, हम तो हर साल काला जाम बनाई थी, काला जाम हमहू बनउबे। जानत हउ जीजी, हमरे बूढ़ा गुलगुला बहुत भावत है, गुलगुला बनावे के परे। का करे जीजी, उनके दांत वांत रही न गबा, यही कोने पे एक ठू बा, यही कोने पे एक ठू बा, यही बीचे में एक ठू बा, एक ठू ऊपर बाटे। कौनो ईर घाट है, कौनो बीर घाट है, तो वही बड़ी परेशानी हुआ था, उनका खाए वाए ना पाती, उनका झिया वझिया। चला बढ़िया बा बहिनी, उनकी ताई गुलगुला बनाई दियो, बैठ के दिन भर नची हैं। सही कही दीदी। चलबू जीजी, हमरे सब तो जात है यही लागे बाजार, और यही लागे कुल सर सामान खरीद लेबे। अरे छोटका मझिला, सामानवा तो खरीदैन के बा बहिनी, लेकिन का करी बहिनी, पैसा वही ना आई ना। पैसा वही ना आई ना। अरे जीजी, 1000 और 2000 ना आई ना। अरे बहिनी, 50 रुपया ना आई ना, 1000-2000 का तो बतिये छोड़ दिया। त कहो जीजी, वनहन बिचारत बड़काऊ भेजे रहे 20,000 रुपया, का कई दिहु कुल पैसवा? रे मझिली, अब तैसे का बताई, हमसे कुछ कहत नाई बनत बा। इतनी बड़ी गलती कइ दिहन बहिनी जिंदगी में ना कि हमरे सोचे ना चुकत बा। हे जीजी, का होइ गवा? जानत हउ बहिनी, चटकीला हमसे 20,000 रुपया उधार लइके गइन। कहिन जीजी बहुत अर्जेंट बा। पहिले मने एक दिन 10,000 लइके गइन, कहिन जीजी दइ दिया, कुछ काम बा, अब हम दुइ चार दिन में लौटाइ दियब। अब बहिनी हम दइ दिहन। हाँ, हाँ बहिनी दइ दिहन। अब जानत हउ बहिनी, तीन चार दिन ना, तीन चार महीना बीत गवा, अब कहियो नावै ना लिही चटकीला। एक दिन फिर आई बहिनी टपक परी बीचे में, फिर कहत है जीजी 10,000 दइ दिया। हम कहन बहिनी भाई 10,000 लइ गई रहू, ओका देबै ना किहू, फिर मांगे आइ गऊ। कहत है ना रे जीजी बहुत अर्जेंट बा, तू दइ दिया 10,000वा, अब की दुइ चार दिन के बाद में ना तोहार 10,000 पहिले वाला 10,000 ही पूरा इकट्ठे 20,000 लौटाइ दिया। तो हम सोचेन बहिनी जब पिछलो दिए कहत हैं तो कि जान सही कहत हुए, अब बहिनी 10,000 और दइ दिहन। तो जान लिया बहिनी उहे 10,000 हमरे लगे रही, आके बहिनी रोवे लागी, गिड़गिड़ाए लागी, तो हम दइ दिहन। कही हमरे लड़का के तबीयत खराब बा, हियन बा, तियन बा, 10,000 देहे रहे, वैसे पूरे ना धरत बा, 10,000 और दइ दिया, उहो दइ दिहन बहिनी। का भवा जीजी, अबहीं तोहार पैसवा ना लौटाई का? हाँ लौटाइस भतार काटी, जानत हउ बहिनी, 8-9 महीना हुए वाला बाटे, लेकिन अभी कहियो पैसा के नाव ना लिहिस। अरे महाराज जीजी, हम तो जीजी केहू के 10 रुपया खाए रहित ना, तो हमरे जैसे ऐसे जीजी उलझन होइ जात है, धड़कन हमरे होइ जात है जानू, जब ले हम दइ नाई देते। चाहबे करी बहिनी कि मुसीबत में तोहर साथ देहे बाटे, तो ओकर पैसा लौटाइ दिए के चाही। अब कही ललका दखिनहा बहिनी, साल भर होइ गवा, कहे विश्वास ना परे, मुला साल भर होइ गवा बहिनी, और चटकीली हमका ऐसे घुमरी घुमावत बिया। अरे जीजी हो, कौनो सहूर हुए, साल साल भर होइ जाए, केहू से दुइ पैसा ले रहत लौटउबे न करे। बताई बहिनी, है जान लिया हमार नकुना कटि जात बा चटकीलिया के दुआरे जात जात, और हमार चप्पल खियाए जात बा, लेकिन चटकीलिया पैसा दिए के नाव नाहीं लेत बा। हाँ, तो जीजी काहे नाहीं पैसवा तोहार देती हैं? हम तो इहे ना समझ में पावत है। रे बहिनी, कहत रही हमरे पैसा ही नाहीं ना, जब पैसा आए तब दिया, तब दियबै। हाँ, पैसा नाहीं ना। और ये बड़की जीजी, तू से झूठ बोलत रही चटकीला। तू कैसे जाना तू मझिला कि चटकीलिया झूठ बोलत रही? बड़की जीजी, कलिहा घासी गए रहन हमहू ललका, तो चटकीला घासी गए रहिन। अब वही खेतवा में बतलात रहिन अपने मनसेधू से, तो हम सुनियन है जीजी। लवा जीजी चपरवा में बैठी रहन, तब के जब देखेन फोन बतलाती हैं चटकीला, तो हम घुसुक के जाए वही जीजी चरियवा में बैठ गए। तो जानिन कि हियाँ हइये नाहीं न केहू। अब आपन खूब बतलात रहिन, खूब हाँकत रहिन। अच्छा, का का बतलात रहिन बहिनी? कहत रहिन जीजी कि पैसवा जवन भेजे है, ओका अकाउंट में जमा कइ लिहे है। अब खर्चा पानी के ताईं 2-4 हजार निकाल लिहे है बहिरे बस। हाँ जीजी, देखियो, चटकीला जीजी तुमसे झूठ बोलत रहिन, पैसवा धरे हैं, पैसवा दिए नाहीं चाहत हैं। हाँ, ऐसन बात बा का? हाँ, तब का जीजी? अब देखा बहिनी, ये कई चटकीला भतार काटो का। इतना दिन से हमका घुमरी घुमावत हैं, गोली खवावत हैं कि जीजी आज ना बिहान दियब, बिहान ना परसों दियब, परसों ना नरसों दियब। और ऐसे कहत कहत बहिनी एक महीना बीता, फिर नाई दिही, फिर दूसरा महीना बीता, फिर कुछ नाई दिही बहिनी, फिर तीसरा महीना बीत गवा। देखत देखत बहिनी साल भर होइ गवा, लेकिन जब कहा चटकीली हमार पैसा दिए के नाव लिहे हुए। आ जीजी अपना से जीजी रोज बाजार करे जातिन, हर बाजारी का। हाँ, हर बाजारी बाजार करे जात है। और कहो बड़की जीजी, हम तो हर बाजारिया को उनका देखी थी, बढ़िया बड़क के झोरा टांगे जात ही ना, कुल झोरा भर के लेके आवत ही, साग सब्जी, फल फ्रूट, और जवन खाए के मन कहे, चाउमीन, पास्ता, बर्गर, ये सब नीक लागत है आजकल के मेहरारून का। बतावा हो, देखा बहिनी, हर बाजारी बाजार करे जाती हैं, नीक नीक साग सब्जी लावती हैं, नीक नीक और कुल सर सामान खरीद के लावती हैं, नीक नीक पहिरत ओढ़ती हैं। खाली बहिनी हमार पैसा लौटावता, इनके पैसा नाई ना। आज हमरे झिनको के बप्पा आवे कामे पर से बहिनी, त आज वारा न्यारा होइन जाए इनके चटकीलियो के। हाँ, नहीं त। ए मोरी मैया हो, हम तो सोची बहिनी फुरे ना चटकीला के लगे पैसा बा, वही मारा हमें ना दियती हैं। नाही जीजी, बहुत पैसा बा उनके लगे, पैसा खाली सिरजी सिरजी धरा थी, अब अपन कौन बड़ा काम कर रहा है, बड़ा काम करा थी जानी। ने बतावा बहिनी, जैसे ही हमरे मनसेधू क काम ना चलत बा, हमहू असहाय है, रोज के रोज हमरे बीमारी धरे रहत है। तो बहिनी, कम से कम जौन हमार लेहे हैं पैसा, हमार खाए हैं, ओका तो लौटाई दे के चाही। और नहीं तो का जीजी, लौटाई दे इनका चाही। अरे चटकीला बहुत चालाक है जीजी, जाके अपन पैसा मांग लिया, पैसा निकाल के लाए हैं, नहीं फिर गपट्टा खाई जाई हैं। हाँ जीजी, पंचमी नचकानिन बाटे, वही हमारा पैसा ही मंगा ही अपने मनसेधू से। अब सर सामान जइहे बाजार से लावे, तो ओकरे बाद पूरी कचौड़ी छनी है। जीजी, तू बिल्कुल ना मानी, केतना कही हम पैसा ना दिए, पैसा ना दिए जीजी, लेकिन तू पैसा लइके रही। झिनको बप्पा बहुते होई है, चला थी फोन कइ दियो, कइ दियो घरे जिन जा, डायरेक्ट चटकीलिया घरे आवा। बहुत देखा बहिनी है, इतना दिन के उधारी लइके बैठी हैं, और इनका उधारी दिए के चक्कर में हम खुदे कंगाल होइ गए। अब तो सही हुए मझिला जीजी, बतावा, 20 थोर मोर हुए तो कहाँ थोर मोर बा, 20-20 हजार रुपया उधार ले रही, बतावा जीजी से उहो। अरे तो जनती ना चटकीला बहिनी, वो बड़की जीजी हुए, बड़की जिज्जी अइसन है ना कि चटकीला क अँखिया मा से कजरवा तक काढ़ि लेइहैं, त भला वह 20,000 रुपया छोड़ देइहैं। अरे अब दखिनहा जिज्जी, जैसे कांकर वैसे बिया, जैसे माई वैसे धिया, और जैसे चटकीला वैसे मोटका जिज्जी। बड़ा लंबा शेर मारे रे ललकी। हाँ बहिनी, एकदम सही कहियो, जोड़ का तोड़ भीरा बाटे। चलो जिज्जी, आवा चली देखी तो बड़की जिज्जी गई हैं पैसा मांगे। चला देखा चटकीला दियत हइन कि नाहीं दियत हइन। हाँ तो तू का सोचत हो मझिला जिज्जी, चटकीला जिज्जी ऐसे पैसा दे देइहैं? चटकीला जिज्जी जे पैसा दे दिए, ओका जान ले भूल ही जाए, और नाहीं तो जेकर आपन बेइज्जती करावे खुए, उहे बार बार पैसा मांगे जाए। मारा बहिनी अपने पैसवा दिए, और तोके अपने चले रिरिया रिरिया मंगबाऊ कर रहे, भागा। अरे का करबू बहिनी, कुछ मेहरारून का आदत ही होत है कि उनके चाहे केतना भरे जरा रहे ना, उनके संतुष्टि नाहीं रहत है। अब हाँ बहिनी, सही कहत हऊ। अच्छा हे छोटकी, आ चली देखी तो का होत बाटे। दियती हैं चटकीला पैसा का नाहीं दियती हैं, कौनो बहाना आजो मार दिहिन। ए मझिला जिज्जी, आज में बहाना मारी नाहीं सकतीन, ऐसन दिमाग बताई ही बड़की जिज्जी का। आए, तब तो बढ़िया बा। अब चल चली देखी तो का होत बाय। अरे तोहरा से हम बतियाइब हो राजा बेलने से, अरे बड़ी परेशान हम भइनी हो दुख झेलने से। अब तोहरा से हम बतियाइब हो राजा बेलने से। अरे बड़ी परेशान हम भइनी हो दुख झेलने से। अहो हे चटकीला, चटकीला हो, निकला बहिरे। अरे हे चटकीला बहिनी, भीतर आ गयो, निकरबू ना का? का जिज्जी, का हुआ? हमार दुआरी छेके है आइ के? अच्छा भाई, हमारी दुआरी छेके है। ई बतावा, हमार पैसा कहिया देबू? कहिया देबू हमार पैसा? ता हमार पैसा दिया। देखा जिज्जी, जब हमरे होए तब दिया पैसा, वैसा जानी कि ना। अब हमरे पैसा बाय ना, ना हम दिया। हो चटकीला बहिनी, ई बतावा, 3-4 दिन कहे रहू, और 3-4 दिन कहत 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 बहिनी, साल 1.5 साल होए वाला बा, अबहीं तक पैसा नाहीं दिहू। फिर कहिया तोहरे जुहाए, अब कहिया तो हमार पैसा देबू? देखा बड़की जिज्जी, अबहीं तो बिल्कुल हमरे लगे पैसा नाहीं ना, अबहीं न दे पाउब जिज्जी। फिर एक आध दू महीना मा हमरे मालिक पैसा भेजिहैं बहिरे से, तब वही लगे दिया भाई। कहो कहियो, अबहीं तोहरे लगे पैसा नाहीं ना, मने अबहीं बैंक से पैसा निकलवा के लाई हूँ, और कहत हो हमरे पैसा नाहीं ना। अरे मोरी मैया, के कहत रहा जिज्जी कि हम पैसा निकलवा के लाए है? का जान के तू का करबू, के कहिस के नाहीं कहिस, तू पैसा पाए हो, पैसा निकाले हो, बस बात खत्म। हमार पैसा लाइ दिया। देखा बहिनी, पैसा निकाल के लाए हैं, अपना गोझिया बनइहैं, गुलगुला बनइहैं, कुल बनइहैं, खइहैं, मजा करिहैं। लाओ पैसा दिया, हमरे पैसा नाहीं ना। अब जब हम सर सामान लेके आउब, हम गोझिया ओझिया बनाउब। और आएगा बाटे मूड़े पे, अब एको पैसा बाय नाहीं ना हमरे लगे। देखा जिज्जी, पूरा हमरे लगे पैसा नाहीं ना जानू, अबहीं पैसा वैसा बाय ना, और जब होए तो दे दिया भाई। भतार काटा सोझे कहे तुहे नाहीं सुनात बा का? अबहीं कहे जात हो पैसा नाहीं ना, पैसा नाहीं ना। 50,000 अबहीं निकलवा के लेके आई हूँ, और कहत हू पैसा नाहीं ना, पैसा नाहीं ना। देखा जिज्जी, हम पैसा वैसा ना निकाल के लाई, जानी कि ना? जे कहे हुए ना, ओकर बात झूठ हुए। कैसे झूठ हुए? मने हम जौन कहत हई झूठ बा, और तू कहत हई सच बा? के तुमसे कहिस? के कहिस हमका बतावा, ओकर नाव बतावा, के कहिस कि हम पैसा निकाल के लेके आयन है? काहे नाव बताई, काहे नाव बताई? जौने जा तू ओसे झगड़ा कर, हम झगड़ा करे ताई नाव ना बताउब, लेकिन तू पैसा निकाले है। बतावा, धरे रहन बहिनी अपन हारे गारे खर्चा का कि कुछ कौनो कारोबार, कौनो काम लागे तो अपन खर्चा करबे। देखत हई एको पैसा हमरे लगे बाय ना, और पंचमी आए बाटे, गोझिया सोझिया बनावे के सामान लावे के हमरे लगे पैसा नाहीं ना। महीना साल भर होई गवा, नाव ना लेती है पैसा दिए का ये भतार काटो। जिज्जी गरियायु जिन कह दियत हई, गरियायु ना। नाहीं, नाहीं, गरियाउब काहे तुहका? तोहार आरती उतारब, भतार काटो। गरियायु, देखा जिज्जी, लिमिट में रहा, गरियावा जिन जानू, हम ना कुछ उल्टा बोलत है, तू जिन उल्टा बोला। भतार काटो नहीं के, तू का करे उल्टा बोलबू? तोहार पैसा गवा हुअत ना, तब तोहरे उल्टा निकरत है। अब हमार पैसा हमार गवा ना, जेरा हमार जरत बा, तो हमरे मुँह से उल्टा निकरे कि तोहरे मुँह से निकरे? चाहे जवन कहा बड़की जिज्जी, हमरे लगे पैसा बाय ना, जानू, हमरे लगे पैसा बाय ना जिज्जी, जब होए तो हम दे देबे। हाँ चटकीलिया भतार काटा, सरहना ललकी दखिनाही देखिनी, 50,000 तोहार मनसेधू भेजे हैं खाता पे, बतलात आवत रही हूँ, और तू कहती हू पैसा नाहीं ना। अही रे मोरी मैया, कब ललका दखिनहा देखिन जिज्जी हमका 50,000 लेके आ। अरे तू अपने मनसेधू से फोनवा में बतियात रही हू, कहियो 50,000 भेजे रहे, मिल गए बा, पहुँच गए बा। अब निकाल के लेके आउब, वही मा से बनाउब साग सब्जी, गोलगला गोझिया, तब सुनिन ही ललकी दखिनाही। हिम रे मोरी मैया, देखा ललकी दखिनाहिन के, केतनी चुगलही है भतार काटिन, तुरंतै बड़की जिज्जी जाए के बताए दिहिन। ना कि सुने है तो चुपाई मार के सुन के रहि जाई। अरे तो उन्हन तो चाहत हिन, चाहत हिन कि हमसे बड़की जिज्जी से हमेशा झगड़े फानी होती रहे, पटरी न रहे। तना आसानी से थोड़ो हम दियब पैसा बड़की जिज्जी के। ए नहीं तो वैसे हम केतना केतना जने के पैसा नैहर में खाए खाए बैठी है, नहीं केहू के पैसा लौटाए। ए तो जेठान हुए इनके पैसा लौटाऊ। पटीदारिन हुए, पटीदारिन के जेतना मूड़े ओतना सही बाटे। हम दे ना सके पैसा, होइ जाए चाहे जौन, हमहू चटकीला होई। अरे हे चटकीलिया हे, अब सच्चाई सामने आइगे तो का मुँह लुकवावत है, हैं? अब मुँह जिन लुकवावा, जाए के चुपाई मार के हमार पैसवा अउर लाइके हमका दे दिया, बस बात खतम। अरे बड़की जिज्जी, कौन कसम हम खाई, राम जाने, गंगा जाने, गऊ माई कसम, जब हम पैसा निकाल के लेके आए होई। रे मरी मैया, जा चटकीला भतार काटा, एतनी तो झूठिन है कि गऊ माता कसम खाई ली हुए, पैसा लेके आए हो ओकरे बावजूद। नाही जिज्जी, हम पैसा नाही लाए ही जिज्जी, तू हमरे बात के विश्वास करा। ललका दखिनहा तो जिज्जी आग लगौनी है ये हैं, वही सब तुमसे झूठे कहे हैं, जानियो, पैसा वैसा हम ना लेके आए हैं जिज्जी। चुपाई मार के जिज्जी जा तू अपने घरे, जानियो, और जब हमरे पैसा होए तो हम दे दियब, तुमका मांगे के ना पड़े। हो भतार काटा, इतना दिन होइ गवा, बिना मांगे तो निकरत ना है ना तोहरे, ना मांगब तो का जानी कैसे कहिया देबू। अच्छा जिज्जी जा, अब सबेरे सबेरे मूड ना खराब करा, आज सबेरे सबेरे मांगे दिमाग खराब होइगा। ना देबू कर्जा तो सबेरे सबेरे अउबे ना करिहे कर्जा हरू। तो जिज्जी जा, जा हमार मूड ना खराब करा जानियो अब ज्यादा। और जब हमरे पैसा होए तब हम देबे, और दोबारा हमरे दुआरी आयु जिन मांगे। सबेरे सबेरे आए के दिमाग खराब कर दिहिन। और देखा ये ना कहीं नानी का इनका दिमाग खराब हुआ तबा। दिमाग तो हमार खराब कर दे हो भतार काटा। इतना दिन से पैसा उधार लेके बैठी हो और देती ना है। का भवा जिज्जी, का कहिन? बहिनी, उ तो भतार काटी सोझे पानी पी गए। कहत बे हम पैसा ना निकाल के लेके आए हैं। अहि रे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, इतना बड़ा झूठ। हाँ बहिनी, कहत बे ललकी दखिनहा झूठ बोलत है, झगड़ा लगावत है जिज्जी, हम पैसा ना निकाले रहे है। देखी जिज्जी, कितनी चालाक मेहरारू बा, ऐसन तुहे उल्लू बनाए दी तो तू उल्लू बनी गई। वही हमका जानती ना चटकीला भतार काटा, हम एनहू से ज्यादा खतरनाक ही है, जानी बहिनी, ललका दखिनहा, वही हमका इसे कम ना जान। दे जिज्जी, इनसे ज्यादा खतरनाक का होबू, ये बहुत खतरनाक है, देखत ना है, तार पैसा साल भर से खाए बैठी हैं, अब पैसा रहते हुए पैसा ना देती हैं। का बताई बहिनी, जेरा में बहुत झुनझुनी चढ़ी बाटे, गुस्सा बहुत लागत बा, लेकिन का करबे करी। का करबू जिज्जी, अब तो एक रास्ता बा, चुपाई मारे संतोष मारे बैठा, जब देइहें तब लिहियो। हाँ जिज्जी, और का करबू, इतना तना बोली झगड़ा की, कौनो मतलबे ना निखरा। एकदम हिकनी है, हिकनी जानी चटकीला जिज्जी, एकदम हिकनी है। चाहे केहू केतना कुछ कहे डरावे, उनके फर्क ना पड़ता है। बात है बहिनी, एक आध महीना और इंतजार करब, एक महीना के अंदर में अगर पैसा ना दे दिही तो फिर जान ले ठीक नाई ना। देखा घर दुआर इतना बड़ा बनैले हैं, शान इतनी बड़ी बाटे और कर्जा खाई खाई बैठी हैं, देते ना हैं। हाँ, ये निहात बा जिज्जी इनके, नाव बड़े और दर्शन छोटे। लागत बा ललका दखिनहा बहिनी, ई घरो कर्जे ले ले बनवाए हुए। जिज्जी सही कहत है, गाँव में केहू ऐसा ना बचा हुए जिज्जी जैसे कर्जा ना लेहे हुए चटकीला। हाँ। उनका जिज्जी, आ जल्दी जेकर कर्जा ले लेथिन पैसा ना, ओकर जल्दी दिए ना आए अउतीन। 6-6 साल, 10-10 साल का मनई बहिन का कर्जा दे दे बैठाए हैं। रे मोरी माई हो, तब तो पक्का ही भतार काटी कर्जा लेके घर बनवाए बा। बताई बहिनी, गजब चटकीलिया हमका धोखा दीस। इहे जान लिया बहिनी, जब लिए के रहा ना, ऐसे मिठुआए मिठुआए बोले, ऐसे मिठुआए मिठुआए बोले, "अरे बड़की जिज्जी, हमें पैसा दे दिया, हमें बहुत जरूरत बा, हम बहुत मुसीबत में हई, बहुत दुख में हई, जिज्जी तो बहुत नीक मनई हई।" कहे, "जिज्जी दे दिया पैसवा, हम 3 दिन के अंदर में तुहे पैसवा लौटाए देबे।" 3 दिन से 4 दिन होबे न करे। हमहू बहिनी दया आइ गए, हमरे तरस खाइ गए, हम कहेन चला जब 3-4 दिन के बात बा त लावा दे दी। अरे बहिनी दे दिहन, लागत बा 3-4 साल होइ जाए तबले इनके पैसे न आटे दिए टाइम। हम तो कहत ही जिज्जी, पैसा दे दे हो तो पैसा भूल जा, पैसा मिल जाए तो जाना मिल गया, ओकरे अलावा पैसा का आशा जिन करा। हो ललका जिज्जी गजब बात कहो, थोर थार हुए, थोर थार माने 10-10 हजार रुपया ऐसे भूल जाए। और का करे दखिनहा बहिनी, चले 20,000 रुपया टाइम मोड़ फरावे। अरे हे ललकी दखिनहा, हिया, हिया, हिया। का बा बड़की जिज्जी? अरे हे ललकी दखिनहा, ये पड़ियावा केकर हुए? ई पड़ियावा? अरे जिज्जी, ई पड़ियावा चटकीला का हुए। भैंसियो बा जिज्जी, भैंसियो। अबहीं 6 महीना हुआ बा जिज्जी, एका बच्चा बा एका आए। अबहीं दूधवा दियत है भैंसिया। छिया। ए हे ललका दखिनहा बहिनी, आइ गए आइडिया पैसा निकाले चटकीला से। कौन आइडिया जिज्जी? बस बहिनी यही खड़े खड़े लखे जा तोहरे सब जनी। मने मोटका जिज्जी का उल्लू समझी है का चटकीलियो? अइसन इनका झटका दियब ना कि अइसन झटक उठिहैं, कुछ पता ही न चले इनका। हाँ, हेलो, डीसीएम वाले भैया? हाँ, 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 हाँ। अच्छा भैया, एक ठो पड़िया बेचे का रहा, केउ खरीदवारा बा? अच्छा, अच्छा, कैसन बा पड़िया बहिन जी? भैया, पड़िया में कौनो कमी ना है ना, एकदम खवाई पियाई सुपरस्टार पड़िया बा। देख लिया बा भैया ना, तब मोहित होइ जाबा। अच्छा। हाँ भैया, एकदम ये जान ले कहूँ हड्डी नाहीं देखात, मसुए मांस बाटे, करिया करिया बढ़िया अच्छी प्रजाति के। अच्छा ठीक बाटे, ई बतावा कौने गाँव से बोलत हो, कहाँ आवे के बा? भैया यही तोहरे चौराहा के बगलिया बिंजाने पुरवा, यहीं से बोलत हई मोटका जिज्जी, मोटका। अच्छा, अच्छा। काम करा भैया, तू यही लागे आवा और पहले पड़िया देख लिया अच्छे से, पसंद हुए भैया तब लेके जा। अच्छा ठीक है, ठीक है, हम पहुँच रहे हैं। सड़की पर से उतरे भैया, सीधा खड़ंजा धर के चला आया। और वहीं भैया एक ठो आमे पियड़ बा, ओकरे बाद ऐसे तिरछे मुड़ जाए, वहीं सरकारी नलका बा, सरकारी नलका से भैया दाएं मुड़ जाए। अब वहीं एक ठो फिर नीबी के पेड़ बा, अब वही नीबी के पेड़े के लगे नाली बा, और नाली के यहीं थोड़ी दूरी पर पिछली गली में हम हई। अरे बहिन जी, थोड़ा बढ़िया एड्रेस बताइए, ऐसे तो हम ढूंढ ही नहीं पाएंगे। अरे भैया, ई मोबाइल में लोकेशन चालू करे है, यही देख के चला आवा, जाने। ए नहीं तो मूड खराब करत है। हेलो बहन जी, आप ही ने फोन किया था? अरे हाँ, हाँ भैया, हम ही फोन किहे रहे ना, आई गया, आई गया। हाँ, हाँ, आ गए। ये बताइए, यही है क्या पड़िया? हाँ, हाँ भैया, नीचे से ऊपर ले देख लिया खूब अच्छे से, हमारा इहे हुए हमार पड़िया बा। 40,000 रुपया दाम बा भैया, 40,000 से एको रुपया कम ना है। अरे नहीं बहन जी, 40,000 बहुत ज्यादा हो जाएगा। अभी इसमें क्या है, अभी इतनी छोटी है। छोटी बात का भैया, बहुत बढ़िया प्रजाति के हुए, गोलकी सींगी वाली भैंसी हुए, ऐसे ना जाना। देखिए बहन जी, हम इसका 30,000 ज्यादा से ज्यादा देंगे, उससे ज्यादा कुछ नहीं दे पाएंगे। 30,000? अब भगते भैया, 30,000 में कहाँ पड़े, तनी नीक पड़िया बा। देखिए, उससे ज्यादा मैं नहीं दे पाऊंगा। अउ करी रे ललकी दखिनही, तो दहिजरकपुर 30,000 पे आएगा बाबा, और देता ही ना आए हैं। बड़की जीजी, तोहार भैंसिया बहुत अच्छी बाटे, कहूँ बाजार बाजार में लेके जाए के ना, तो 50,000 से कम के ना बिकाए। और का बड़की जीजी, करिया करिया एकदम खवाए पिए टन्नी रहत है। लगता है सौदा इनको पटा नहीं रहा है, 5,000 और बढ़ा देता हूँ, काहे से भैंस बहुत अच्छी है। अभी बच्चे है लेकिन सामान्य से काफी लंबा है, इसका मतलब बढ़िया प्रजाति की भैंस है। अच्छा बताइए, कितने पैसे लेंगी? सही बताइए, सही सही। देखा भाई, हम सही सही कहत हई, न तोहार वाली न हमार वाली। तू, हम 40,000 कहत हई भैया, तू 20,000 कहत हा, तो न तोहार चले न हमार चले। 35,000 दिया, लेके जा। ठीक बा फिर बहिन जी, 35,000 हम दियत हई, 35,000 दियत हई और ले जात हई पड़िया। हाँ भैया, हाँ, डीसीएम उसे लेके आए हैं कि नहीं? ये हम जहाँ जाई थी ना, अपन गाड़ी घोड़ा लेके जाई थी, आ खड़ी बा हमार डीसीएम। चला फिर ठीक बा भैया, लावा पैसा गिना और लादा भैंस अपने गाड़ी पे लेके जा दनदनाई के। ठीक बा, हाँ ना लिया बहिन जी अपन 35,000 रुपया। हाँ, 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 लावा दिया भैया, लावा, लावा, लावा दिया। अब जा, पड़िया वाला लादा, लेके जा। चला हो पांडू, लखत का है? चला अब हमरे खिया, अपन वहीं तुमका खवाउब पहिराउब। आओ पांडू, आओ, आओ। आओ, आओ, आओ। आओ, आओ। बड़की जीजी, तोहार तो ठिकाए गए। हाँ बहिनी, चटकिलियो 20,000 हमार ले रहीन, हम 35,000 ऐंठ लिहन। ठीक ही बड़की जीजी, जब सीधी उंगली से घी ना निकले ना, तो उंगली टेढ़ कर लिए चाही। हाँ बड़की जीजी, 20,000 कर्जा रहीन, 15,000 जल्ले मुनाफा कमाई लिहिन। ए, और का जीजी एकदम सही कहे हैं, जब इतना दिन होइ गवा, कई साल से दिए ना आवत है पैसा में, तो और का करें? बड़की जीजी बाजारी से बढ़िया मस्त खोवा ले आवा ताजा ताजा, और ओकरे बाद जीजी मस्त गोझिया गुलगुला मालपुआ कुल छाना और खावा जाए खूब दबाई के। हाँ, हाँ भैया, बहनी चिंता ना करा, ये जवन पैसा कुल लेहे है ना, पहला नंबर तो हम पार्टी करबे तोहरे सब की ताईं, टेंशन ना लिहो। चला जीजी, चला पार्टिया करा। हाँ, हाँ, चला पहले झोरा वोरा ले ली हमरे घरे, ओकरे बाद चला बहनी बाजारी, और वहीं अब तोहरे सबका पार्टी देबे। आज जवन तोहरे सब कहबू ना, तवन तोहरे सबका खवाबे। हाँ, हाँ जीजी, चला। चला जीजी, गोझिया ओझिया के सामान खरीद लिया, और चला तोहर गोझिया ओझिया बनवाए ली हमरे सब। नहीं जीजी, हमरे सबका फिर बनाए टेम आ जाए ना, तो फिर बनवाए उनवाए ना पउबे। जीजी, अबहीं हमरे चमेली के बप्पा पैसा भेजे ना आए हैं, पैसा भेजिहैं तो बूढ़ा निकरिहैं, जइहैं सर सामान खरीद के लाके देइहैं, तब हमरे बने। फुर्सत बा जीजी, और तू चला तोहार बनवाए दिया जाए। अरे ठीक है बा बहिनी, सही है कहत है। चला फिर, चला मेरे साथे बाजारी, सर सामान खरीदवाई लिया जा, और ऐसे कुछ खाई पी लिया जा। नहीं कहबू जीजी कंजूस है, खर्चे नाहीं किहिन। अरे बड़की जीजी माला माल होई गई, 35,000 पाए हो जीजी, बस 5,000 खर्चा कर देबू, बाकी 30,000 धई देबू, बिहान का तोहरे कामे आए। हाँ छोटकी मझली बतिया तो तन्हा सही कहत है। का बताई बहिनी, कौनो चीज बनाई दिया तो लड़कवन के गटइया तरे घटावे नहीं करते। खा सेवाए वही दुकानी के सामान, सेवाए वही दुकानी के सामान खाए कहा। तो बहिनी इतनी महंग के गोभी मंगाएन, टमाटर मंगाएन, मटर मंगाएन, इतना मस्त सब्जी बनाए रहन, तौने पर उछिन्नी गाड़ा हमार बेटउआ कहत बाटे कि काहे लायक सब्जी बनाए है। ना खाइहे तो नौजे ना खाइहे बहिनी उछिन्नी गाड़ू, जब भूख लागे ना तब अपने खाइहे। अच्छा, ले चली बहिनी अपने पड़िया चलाई दी, खाई लिए चल कर के। ये एक ठो पड़िया बा बहिनी, जौन जूठ कूठ रहत है, तौन डाल दी, खाई लिया थी। नहीं बहिनी, रोज रोज हमार लड़के ढेर ढेर खाना खराब करत है, सब बहवाइन का पड़ जाता है। अरे माई हमारी रे, मारे बापा, ई का देखत है? हमार पड़ियावा का होई गए? हमार जी, अब वही संझवा हम यहीं बांध के, पानी वानी पियाई के, कुल कई के हम गयन है, भीतर आनन है। और सुबह के उठते भर में हमार पड़ियावा गायब होई गए। नीक हमार पड़िया रही, आखिर के हमार पड़िया चोराई लई गवा? वैसे बहिनी, रोज तो हमार पड़िया यहीं बांधी रहत रही, केहू पूछता ही नाहीं रहा, त के चोराए के लेके जाए? हमें लागत बा बहिनी, केहू जरूर हमार पड़ियावा खोली दिहिस, हमार पड़िया यही गौवा में कहूँ यहाँ वहाँ चली गए। बहिनी भतार काटिन जलन खोटिनियो तो कमी है ना है, बहुत जलन खोरिन है, केहू हमका देख ना मांगतिन। चला, जूठ यहीं धई दिए थे, चली देखी की जान बहिनी अपने खुल गए हुए, कहूँ यहाँ वहाँ चरती हुए, जाई देखी तब। पाड़ी, पाड़ी। जीजी, हे जीजी। का चटकीला बहिनी? के सपुने आज हमरे घरा चली आयो? पैसा लाए है का? ला, ला बहिनी, दे दिए तू तो बहुत बढ़िया रहा, जाए बाजारे सर सामान खरीद ले। बताओ जीजी, हमार पड़िया हेराई गए बाटे, वैसे हमार दिमाग खराब बा, तू का पैसा, पैसा पारी बा। हेराई गए? कैसे बहिनी? हाँ, ना, कैसे जीजी, वहीं बांधे रहन, जहाँ रोज बांधी थी खुटवा पे, रतिया को बांधी रही, खाई, पानी पियाएन, ओकरे बाद हम भीतर आइ गएन, और सबेरे उठ के देखा था, पड़िया भाई ना आइन। पता ना बहिनी, हम तो ना देखेन तोहार पड़िया। पता ना कौन भतार काटी खोल दी हमार पड़िया, का जानी कहाँ चली गए। भतार काटो नहीं तो अब हेरा, हेरा गली गली पड़िया, जब पड़िया हुए तब तो न पउबू है। पाई गई बहिनी बढ़िया मजा, बहुत दौड़ावत रहिन हमका, साल भर से बहुत दौड़ावत रहिन, बहुत इनके पीछे दौड़न। अब हियाँ ही दौड़े, अब इनका नंबर आए गबा। बहिनी, जे ज्यादा परेशान करे कर्जा लेके ना, ओकरे साथे ऐसे करे के चाही। हमें दौड़ाए रहे बहिनी ना, वतने ओका दौड़ावे। ए बहिनी, इनका पड़िया हेरान बा, जाए हेरे। हेरे गली गली पड़िया। दौड़े खूब। हमहू चलत हई बहिनी ललकी दखिनहा साथे बाजारे। बढ़िया मैदा लाउब खरीद के, सूजी लाउब, खोआ खरीद के लेके आउब, रिफाइंड, काजू बादाम, बढ़िया मस्त गोझिया बनाउब, गुलगुला छानब, मालपुआ छानब, काला जाम बनाउब, कुल चलत हई बनाउब बहिनी, पैसा पाए हई। 35,000 पाए हई बहिनी, 5,000 तो खर्चा करबे करब। जैसे करबू वैसे पबू चटकीला बहिनी, जैसे करबू वैसे पबू चटकीला बहिनी, कर्जा लिहू जब उधार नाही दिहू चटकीला बहिनी, हे नाही दिहू कर्जा हमार बहिनी। पबू मजा बड़ा भरपूर बहिनी, काहे नाही दिहू कर्जा हमार बहिनी। ए, पड़िया बेच दिहन बहिनी, पड़िया हेरे दिहन चटकीलिया भतार काटा नाही त। पड़िया, पड़िया जहाँ रही तहाँ गई, कहिया तोरी तहाँ बैठी बा। मोरी माई हो, वह लइके जात बा केहू हमार पड़ियावा। अरे हे भैया हे, हे भैया रुका, रुका, रुका। अरे भैया हमार पड़ियावा लइके कहाँ जात है? अरे माई हो, हमार पड़ियावा लइके भाग जात बा नहीं जाने कूद। अरे हे भैया, हे भैया रुका, रुका, क्या हुआ? हमार पड़ियावा लइके कहाँ जात है? अरे भैया रुका, रुका हो। अरे हमार पड़ियावा लइके कहाँ भाग गया? कहाँ थे, रुक जा। अरे भैया रुका हो, रुका, रुका, रुका। अरे माई हो, अरे बापा रे, अरे दैया रे। ले बहिनी, जैसे करनी वैसे भरनी। जब बहिनी दूसरे पैसा खाए के बैठ जइहैं, ना देइहैं, तो इहे होए ना इनके साथे। चला बहिनी, तोहरे सब जे केहू कर्जा दे दे हुआ ना, और कर्जा लौटावत ना होए ना, तो इहे ट्रिक अपनावत जायो। तो 20 मोड़त जायो, और 20 के रहे तो 40 मोड़त जायो। हाँ, तब समझ में आए। यानी कर्जा देहे बा केहू हारे गारे तुमका, तो कुछ सोच के समझ के देहे बा, तो समय से ओका लौटाए दे चाही ना। ए बहिनी, कौनो मजबूरी रहे, केहू तबीयत खराब रहे और कौनो परेशानी रहे तो ना दिया, ठीक बा। लेकिन बहिनी, जब कौनो दिक्कत परेशानी ना आए ना, तब का अपना मजा नीक नीक बनाए, मंगाए मंगाए खा, और जे कर्जा ले रहा, ओका कर्जा न दिया। अच्छा तो बहिनी, अब चटकीला दोबारा केहू से कर्जा लेइहैं ना, तो ओका तेरह से लौटाए देइहैं। हाँ, अब ना ये आनाकानी करिहैं कर्जा दिए में। काहे बहिनी जानत हउ, दूध के जलना छाछो फूँक फूँक के पियत है। अब एक दाईं धोखा खाए गई चटकीला, अब दोबारा अब ये गलती ना करिहैं। चला फिर भैया बहिनी लोग, वीडियो नीक लागे हो तो वीडियो का लाइक और अंजू कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। तो चलो फिर भैया बहिनी लोग, फिर मिला जाए ऐसे ही मजेदार धमाकेदार कॉमेडी वीडियो के साथ। तब तक आप सब खुश रहा, मस्त रहा, देखत रहा अंजू कार्टून कॉमेडी चैनल। अरे तोहरा से हम बतियाइब हो बहिनी बेलनई से, बड़ी परेशान हम भइनी हो कर्जा देने से। अरे तोहरा से अब बतियाइब हो सखी बेलने से, बड़ी परेशान हम भइनी।